हाँ। एक ही बीड़ी पियाउता यार। हाँ, हाँ, तू खरीद के देहे ना, हाँ, तोका बीड़ी गांजा पियावे, फ्री के रुपया आवत का भैया? ए सुना, बीड़ी गांजा हम चाहे जौन करी, तोसे कौनो मतलब ना, समझा? हाँ, बोले जिन बीच में। ठीक बा, मरावा, हमसे का मतलब बा? बीड़ी पियो भैया? हाँ। भाग जना भाई, तोका बीड़ी देब, फ्री में आवता है हो, इनका बीड़ी पियाई हम। चप्पलो देखा था, मुँह ना पीट देब, निकल हियाँ से। तोका दुइ जन के बताइत हम। बताया जा, जैसी बतावे खोए। देख ले कितना बड़ा लक्ष्मी चंद है। जा। हाँ, सही है, चल बे। यार, जुग जमाना बहुत खराब होइ गया है। तो ओमा का करी हम? तोका एक जन बहुत गरियावत रहेन है। के यार, गुंडा पैदा होइ गया, ई गुंडा का साला मारे। हाँ? बताई? बतावा। लेकिन यार, तू हमार नाम बता देबे भाई। अरे पगला, ना बताउब, तै बताओ तो के अटै। बता देबे यार। ना बताउब भैया, का कही? हमार नाम ना आवे के चाही। ना, तहार नाम ना है, तहार एक परछाई तक ना आवे दे भैया। ए नहीं, रोहन है न यार। हे भगवान। अरे बहुत गरियावत रहेन, एको करम नहीं छोड़े। कहा रहेन राज हमार नौकर रहेन। कहा रहेन उनका एक ही बीड़ी पिया के दिन भर घुमावत रही थी, एक ही गुटखा खिया दी, एक ही भांग का गोली खिया दी। बस कर यार, बस कर। बहुत गरियान यार, जाओ उनका मारा। अरे दोस्त हैं यार, उनका हम कैसे मारी? हम सोचत ही अपने काने सुनब तबे बोल सकी। ले, दोस्त हैं, लेकिन बहुत तोहका गरियावत रहेन पीठ पीछे। अब भाई हम बता दीन, तहार मर्जी आटे। ना, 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 ना। आज तोहरे सामने कहेन, कल दूसरे के सामने कहिए, हमारे ऐसी बेइज्जती हो, इज्जत कम हो, उनका छोड़ब ना। एक ही हथियार ले ले हा। हथियार ना, भाड़ा पे मिल जाए का? नहीं। ठीक। साले हमका बीड़ी ना पियइहैं, अब तहार से ताल से ताल बाजे। अब तुसे लड़बे हम तमाशा देखा। कबे ए? हाँ। कौनो हथियार लेहे? हथियार तो लेहे नहीं। हाँ, का लेहे यहाँ? सुई। तहार दिमाग खराब है का यार? का भा? इतना बड़ा हथियार रखे यहाँ आतंकवादी घोषित कर दिहे तोका। ना, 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 उनका ऐसे ना मारब, उनका कोच कोच मारब। हाँ। चल। का बे? हाँ। तै कुछ सोच समझ के बोलत है कि नहीं? का बोले हम यार? का, का बोलते ही? राज भाई, हम कुछ ना बोले। हमका मार। अरे रुका रहबे, तनी बात करे दे, इधर चल। हमका एक लौंडा बताइस कि तू हमका गारी देहा। कौन है एक लौंडा? कौन है साला कुकुर? तू हमका नौकर बनाया। राज भाई, तू ज्यादा बोलता है। ज्यादा नहीं। ए, लड़त जा यार। लड़त जाई। तेरी माँ का चेक पहना। जा दे यार, तुसे आपस में लड़ाई करत हा, भग। तू छोड़ दे, बीच में ना आवा। जा दे यार, आपस इनका हम काट डाऊ। अंकुर भाई, इनका समझा ले, नहीं तो कहूँ रास्ता मिली, फाड़ डाऊ हम। अरे तोका हम कुकुर फाड़ डाऊ। मार, मार। जा दे यार, लड़े जिन। अब दोबारा हाथ लगाया ना, काट डाऊ तोका, समझ ले है। जाए दे, आपस में लड़ाई जिन करा करा, चला। कुत्ता। देखत है क्या हरकत? तोका मारे के चाही, तू ऐसे हइये ना है। का करे पकड़ा है तू? अरे हमार काम आटे छोड़ाओ। अबे रोहन, का बा? ते कैसे मनई है? हैंडसम। साले हैंडसम का नाय कहत ही। तब? उ तोका आयस, तोका मार के चला गा, तू कुछ कहीं नाय पाया है। अंकुर भाई, वो बढ़िया हमारे दोस्त, नहीं तो हमको वहीं फाड़ दी। दोस्त, दोस्त कुछ ना है, तोका बहुत गरियावत यार पीठ पीछे। अच्छा, का कहत रहन? अरे, कहा रहन, रोहन हमार कुत्ता है। रोहन का एक बीड़ी पिया दी, दिन भर गाड़ी पीछे पीछे लगा रहा थे। एस कहत रहन? अरे, बहुत गरियावत रहन, तोका मारे के चाहिए यार, ओका। अबे, ते ज्यादा बोलत है ना? का कहत रहे, हमका गरियावत रहे, हाँ, साले? के गरियावत रहन हो? अरे, हम के का गरियाए भैया? साले गरियाए ना हमका? ना, ना, ना यार, वो दिन तोका कल छोड़ दे, फायदा उठावत हा। गारी तू दे रहा, समझा? जा दे यार। मारब साले तोका। जा दे। फाड़ के रख दे, समझ ले। अंकुर भाई, आज तू जिन तोका आज होइन जाए, सही गलत के फैसला। हो जाए। ले, ले, तू बहुत ज्यादा बनता। ले, अब बोला जिन, नहीं गोली मार देब तोका। अरे राज भाई। अब सही से बता, तोका बताइस के कि हम गरियाए? पहले तू बताओ, तोका के बताए? हम बता दे तो तू बतउब्या? हाँ, हम बताउब। नहीं यार। हमका ये बताए रहन। हमहूँ के ये बताए रहन यार। एकरे मतलब ये आग लगावत रहन का? हाँ, साले, मार, मार, मार।